हे मैडम, हेलो, हेलो मैडम, हे मैडम, थोड़ा सुना तो, हियाँ आवा तो। हेलो, हे मैडम, तैं हियाँ आवा, हे फोन वाली, तैं हियाँ आवा तो। ओ अंकल, मुझे बुलाए क्या? अरे यार बनवारी भैया यार, तोकर अंकल का। अरे भैया, ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा और कमेंट करना। अरे भैया, हे वाह, देखा इतनी ऊंच ऊंच बिल्डिंग। हाँ सारे, तू पहले बिल्डिंग ही देख लिया, ठीक है? रहा व्यवस्था भय नहीं है, बिल्डिंग देखा था, रहा ही नहीं देखे को बिल्डिंग। पहले रहा सोचा कहाँ रहब्या, हैं? अरे यार, पहले केहू के बोलावा, पूछा ई कौनी जगह खड़ा है, इहो ना पता है। चला आए हम मुँह उठाए बम्बई चला। अरे यार बनवारी भैया यार, ई तो बम्बई तो है यार, देखा था इतनी ऊंच ऊंच बिल्डिंग है यार। अरे यार बहुत अच्छा है यार हियाँ तो। अरे यार बनवारी भैया, देखा केहू सामने आवत है, उन्हीं के बुलाए के पूछ लिया, सब पता लगाए लिया, फिर चला जाए कतहूँ। अबे सारे सुखवा, हमका सारे मराठी बोले ना आवत तो कैसे बात करब यार, हियाँ सब मराठी में बोलत हैं। अरे यार बनवारी भैया यार, ओके चिंता जिन करा यार, हम के था भी नहीं। अरे हमका बहुत मराठी बोले आवत है यार की। रुक सारे, फिर बुलावत ही। हे मैडम, हेलो, हेलो मैडम, हे मैडम, थोड़ा सुना तो, हियाँ आवा तो। हेलो, हे मैडम, तैं हियाँ आवा, हे फोन वाली, तैं हियाँ आवा तो। ओ अंकल, मुझे बुलाए क्या? अरे यार बनवारी भैया यार, तोकर अंकल कहत यहाँ यार। अरे हाँ हाँ, तुहिन का बोलाए। अरे यार अंग्रेजी में का कहत हैं यार। हाँ, come here, come here. तो फोन वाली मैडम जी, थोड़ा फोनवा रख देतिन, थोड़ा कुछ काम रहन, कुछ बता देतिन, हमहू सबका खड़ा ही करते। मैडम जी, तई हमका ई बता देतिन, हम कहाँ खड़ा ही अबहिन, कौनी जगह? ए, बम्बई आहे। अरे यार, हम ट्रेन से आए हैं कि, हैं? कहा दिया ई बम्बई आहे? अंकल, ए बम्बई आहे, ए बम्बई आहे। का बे सुखवा, का कहत क्या है? अरे यार, हमरे कुछ समझाई में ना आवत है, आहे आहे करत है, इनका फर्जिन बुलाए है का? आ, तेरी बनवारी की, बन गया है बनवारी, चला यहाँ झोला उठाए बम्बई। कुछ पता है? चला हटा, पीछे चला तो, रुका हम बात करते ही। कुछ कहत नहीं है, तोका समझाई में ना आवता है, गचर गचर ना दिया कर वैसे। अरे मैडम जी, ए थोड़ा पागल आहे, एके समझ में ना आहे, ठीक आहे? का कहे सुखवा? पागल आए? सारे जौन लात मारा पीछे, सारे मुँह के माटी चाट लेब्या। इतनी मराठी हमहू का आवत है, पागल आहे। अरे यार, तू खड़ा रहा, बस ज्यादा जिन बोला, हमका बात करे दे, थोड़ा करी, नहीं चली हमहू खड़ा हुई। हाँ, अरे मिला मिला ना आया है कुछ। तुम्ही कुठून आलात? हमें प्रतापगढ़ आलात। ए नेउआ, नेउआ सारे घरे का एड्रेस वेड्रेस जिन बताओ। पहले पूछ सारे हियाँ कतहूँ नौकरी वोकरी मिलेगी ना? सारे बात करत हा, हियाँ पूरा नेवता लिखावत हा। देखत हा भैया, पाई गया है सारे वैसे ही जूता रहे, देखा मुस्किया मुस्किया के बात करता है। सारे बात करत हो कर, नहीं तबहिन हम चला जाब। अरे यार, रुकबे यार, कौनो नौकरी वोकरी बात करे सुर होत कि जब देखा तब पहुंचा नहीं नौकरी है, नौकरी ये झोलम लाइक कहत यहाँ, दई है तो का बही, रुका बोले दे, बात करे दे, बताइए कतहूँ हुए तो, जैसे कोरता ही नौकरी शोधा। हाँ, हाँ, मिलगी, मिलगी, आगे से जाएगी, बाएं मुड़ जाएगी, मिलगी। ई ला प्रतापगढ़ के लौंडा अही हमहू हो। अरे, प्रतापगढ़ के? अरे, हे लड़के, हे, तै सुना हो, हियाँ हो। हाँ, बताओ, का काम है, बताओ। अरे, कहा तही प्रतापगढ़ से है का हो? अरे, हमहू प्रतापगढ़ से ही यार। हैं, कहाँ रहत है इस समय? अरे, मौसिया पलागी, पलागी, पलागी। अरे, कहाँ रहा यार? हम तुहिन के तावत रहे ले। अरे, मौसी बताई कि गा हाँ बनवारी लिया ले हाँ। अरे, बेटवा खुश रहा, खुश रहा। कैसे यार तू पहचान ले हा यार हमका? हैं? चला खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। ले बेटा, पकड़ा बैग वैग पकड़बे कि यार, मौसिया ऐसन कब तक तहार बैग पकड़े खड़ा रही है, तोरे नहीं लाई हूँ। लावा मौसिया पकड़ ली, लावा, लावा, लावा। देख ले सुखवा, ऐसे चाही रिश्तेदारी, ठीक है? तोरी खान सारे, हाँ, यही 50 जने बुलाए नहीं तो का, हैं? बनवारी भैया यार, तो हम जानत रहे यार, तहार रिश्तेदारी बहुत तगड़ी है यार। चला चली जा पहले घरे।